रहा होए कि रहा न, तू बतावे बैठी यहाँ हमका? ई कावा भर के रख देहे बाटू मोबाइलिया, का होइ गए मगर? उ असल में ना। का असल में? इहे आए ना चूचू वाला। चटकीला दीदी, ए चटकीला दीदी, अरे जे हुआ भैया निकर गया वो बहरवा, तोहार पार्सल आए बाटे। अरे हमरे सबके लगे इतना टाइम ना रहत कि जौन अटैक के जगह झरई, बावन जगह दौड़े के रहत। का बा भैया? उ पार्सल आए बा जी। अच्छा। हाँ। बहुत जल्दी आएगी मगर। हाँ, हाँ, बहुत जल्दी आ गया है ना। दरअसल जानती है, जितना महंगा सामान ऑर्डर हुए, उतना जल्दी आयो। पकड़ा है का? ई मगर हमार पार्सल ना होए। अरे, आपे का आता है। अरे, ई हमार ना हुआ, कहते हमार इतना छोट के पार्सल रहे, इतना बड़ा के ना रहा। जानती है, आजकल कंपनी जो ना रिस्क ले ना चाहत, एह ताई इतने बड़े डब्बा में भर के भेजे है, चारों कइती फोम लगा है, जना सामान टूटे ना। नहीं, आजकल जानती है, सामान गाड़ी से आवत, झटका उटका लागत, टूट जात ना, तो रिटर्न बहुत होता है ना। एक ताई अब कंपनी होशियार हो गया है। फिर हमारा आई? हाँ, अरे, तोहार नाम लिखा है, एड्रेस पड़ा है कि। हाँ, नमो मो तो हमारे लिखा बाटे। हाँ, हाँ। कै रुपया भाई? 12,500। अच्छा, चला ठीक बा, चल लेके आवत ही मैं। हाँ, ठीक है, लेके आवा। हाँ, तो काम गठिया हमारे, पैसा ऑनलाइन पेमेंट हो गया है, 12,000 ही हमरे जेब में जाए। अरे दीदी, तनिक जल्दी आवा तो, उ डब्बो लेता आवा, कुछ काम करे का, भुलाई गए हम, जल्दी जल्दी लेके आवा, बैठा ही। गर्मी इतना है, दिमाग के काम ना करे। हाँ, ले भैया, का करे के बा हेमन? अरे कुछ ना, ये क्यूआर कोड बा जौन आटा स्कैन कर भेजे खुद ना हमका सबका। अच्छा। ले, चलो ठीक है, ले, एका ले जा भाई, जा पैसो लाए है। हाँ, पैसो लाई, 100-50 वाली दोनों बा, वैसे हम गिन के रखे ही 12,000। हाँ। तो गिन ले, आपो गिन ले। अरे चला ठीक है, सब जौन आटा गिना है, तू गिने है, हम गिनी बतिया के भाई। चला ठीक बा, काकी पानी उनी ले है आई? पानी उनी रहे तो दीदी जौन आटा हम अबे आवत की ठंडा पिए रहे ना, स्प्राइट। चला ठीक बा फिर। ठीक है। अब सही बा, हम खुदे ऑर्डर करके अपन फोन मंगा लीन, सिखात रहे, सुनत ना रहेन। अब अम्मी से बात करब अपने वीडियो कॉल, और तो सीरियलो देखब, जौन हरदम कलकलात रहेन, इनका मोबाइल ली ना तो। अब सही बाटे, फोनवा ना तो बड़ा लागत बा, सही बाटे लागत बा, खोल के देखी तब। तो खुलबो ना करे जल्दी। खुशी के ना कोनो ठिकाना ना बा, तबे यार हथो कांपत बा, ना खुलबो ना। आए भैया, हम फोन मंगा रहे 12,000 का, ई का बा चूं चूं वाला, ई तो गदेला खिलौना आई गया बाटे। अब का हुआ, 12,000 रुपया मार गए, डांड गए 12,000। अरे भैया, चलो गाँव ये, नाहीं तो भाई हम बोलाए के एकर तुरंत वापस कर दी, नाहीं तो एक जने हमार जीव खाए डइहैं। अब का करी, अब एका हम कहाँ चोराए के रखी? जो भी आ गया है खेती बाड़ी से, एक दिन खेते में जाई ना तो गोरू पूरा चरी ले, यही घरे में बैठी रही हैं। हैं? खेते जाए के ना कहा एक दाएं। सुनात है? पता नहीं का करत यह, हमरे समझ में नहीं आवत। चली जा खेते। पता नहीं का करत यहाँ ये। जो भी आ गया है साला। सुनात हो तो चली आओ पानी लेके। हाँ? मैसेज के साथ है? ओहो, मोबाइल के आज डिलीवरी रही। पाई गए होइहैं मोबाइल, तबै त मोबाइल पाए होइहैं, सीरियल चलाए ले होइहैं पौतई मान। हैं? ये पानी दाना ना कहाँ लावे के? सुनात है? मूड खराब है, बतावा ले, खाता से हमरे पैसा इतना कट चुका बाटे। उही ओलियान रही हो, तू का करे चली आऊ? अब पानी लावत टाइम लागत है ना, फ्रिज के पानी लावत टाइम लगबे करे। अरे हाँ, फ्रिज के पानी आ जाना तो कुआं से भरत यहाँ टाइम लागे। फ्रिज खोलब, बोतल निकालब, ओमे से पानी भरब बर्तन में, तबे तो लेके अउबे। अरे, ई कहा कि मोबाइल पाइ गया, वही खुशी में तू मिठाई ला के खवावे बैठी है। आज कहाँ डिलीवरी रहा? आज ना रहा मोबाइल का है। अरे भाई, हमारे टाइम OTP आया है, वो हमका बतावे बैठी है, हैं? अरे, कोनो और दूसरे चीज के आए है, मोबाइल के नहीं आए बाटे। वो हमका ना बताओ, जा मोबाइल लाओ, देखब हम, जा। अब तू अपने जिद करत ही, हमरा लागत गुस्सा ही हो, जान ल्या। हम ज्यादा पढ़े तू? पढ़े तो तू ज्यादा बाटे। हाँ, तो जाए मोबाइल लावा। मगर दिमाग हमरे पास ज्यादा बा। दिमाग नहीं, सब बात, जा जल्दी लाओ, देखी तो मोबाइल ये क्वालिटीदार है कि नहीं, जा लाओ जल्दी। उ असल में ना। असल बसल में ना, मोबाइल लेके आओ जल्दी, उठा, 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 उठा। हाँ, भाई गए वहीं ताई के, जाना हम देखी ना ओका। ला। ई बतावा, तू मोबाइल मंगाए है कि पूरा टेलीफोन के टबरवई मंगाए रहे बाटू? मोबाइल ही मंगाए रहे। ई तो मान ला मोबाइल होइ गया, एकरे अंदर गिफ्ट आए होई ना? गिफ्ट ना आया रहा, उ चार्जर उर्जर रहा होई। रहा होई कि रहा न, तू बता बैठी यहाँ हमका। ई कावा भर के रख दे बाटू मोबाइलिया, का होइ गए मगर? उ असल में ना। का असल में? ई है आएगा चूचू वाला। ई आ रहा ने? हैं? हाँ, ये आ रहा। अरे, हमरे खाता से बतावा, 12,000 रुपया कट चुकी बाटे, हैं? और ई चूचू कैसे आए? मोबाइल ऑर्डर करू तो कैसे आए है? तू का कहत बाटे? 12,000 रुपया खाता से कट गया है, कुछ देखात है? तू तो उहे में से टिक टाक कर चली गई। हम तो उनका जौन पैसा रखे रहे, उहो दे दीन। का? जौन 12,000 रुपया रखे रहे, हाँ। उहो दे दीन, ओकर 12,000 के। अरे बहुत सही करू, लाई जा मोबाइल सोबाइल चलावा, तोहका मूड़ सनका दे बाटू। मतलब 12,000 खाता से कटे रही, 12,000 और दे दी। हैं? ऐसे ऑर्डर कीन जात है? हैं? मोबाइल मंगाए बाटू, आए का बाटे? एका का होई? जो भी आ गया है साला, पढ़े लिखे सब व्यर्थ है। अठई का पढ़ ले बाटू, बन जाबू लॉर्ड गवर्नर। सही कहत रहन बाबू हमरे कि बेटवा पढ़ी लिखी मेहरारू से बियाह कर। लेकिन हमरे मति में मोटा रही, चला गए तो का पता नहीं कहाँ धरी धराई पाई गए हम। अब देखा गलती। का देखी गलती? 24,000 रुपया चली गए, हैं? 24,000 में मिला का हुआ? या यह गुड्डा, वो चू चू करता है बस। वो काम के बा, गुन्नू खेली है। अरे तो 24,000 के जौन चीज 10,000, मतलब 10 रुपये का मार्केट में मिल जाए, 24,000 दे बरे। अब बोला जिन, अब का बताई हम तोहका। अब होई गई गलती तो होई गई, ठीक बा, बोला ना। गलती का होई गई? हमरे जान ला नजर के सामने दूर होइ जा बस, मूड हमार होइ गया खराब बस, जान ला। साला एक एक पैसा कमाए कमाए धरा, अहिया उड़ाए जाबू तू। तब तो कहत रहे जे हम लाए देब दुकानी से, तो तब तो कहीं नहीं, ऑनलाइन मंगाऊ। हाँ, देवरनियो हमरा मंगाए, हाँ, ऑनलाइन मंगाऊ। मार तो, मार तो, का बताई हम भगवान। ए भैया। का बा भैया? भैया यार, ई खटियो फोन रहन हमार यार। अरे तू के है यार? फोन रहन, फोन रहन, आज फोन से मूड खराब है, फोन रहन। के है तू? अरे यार भैया, हम डिलीवरी बॉय है, डिलीवरी दे यार, ये फोन ही तोहरे किया। अच्छा, तो ला भैया, हम ला निकाला यार। वह तो इतना देर हम सोचत ही यार, हमरे यार मेहरारुआ पता नहीं के यार, जो नाटे फोन यार दे चला गवा यार। अरे यार भैया, हम ही ना आ रहे हैं, यहाँ पे गलती से मतलब QR code scan करे डिलीवर वाला, ओकरे बाद जो ना ही भुला के चला गए यार। ओहो, मतलब तू ही रहा? हाँ, हाँ। एकरे पहिलवा? हाँ, हम ही ना ही रहे। तब तो है ये फोनवा वोनवा तोहरे दीना का, ये डब्बो रहा तोहरे दी? हाँ, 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 ये एरिया हमरे लागत ना। अच्छा, हाँ। भैया, ई बता, हमार फोनवा का होइ गया यार? ई बता, तुसे फोन देता है कि चुहचुआ देता है यार? अरे यार भाई, देखा, हम सब डिलीवरी करी, जोन आटे यार, कंपनी जोन सामान पैक होई के आ रहत, हमारा सबके खोले का अधिकार ना रहत, चेक करे का अधिकार ना रहत है। अरे, चेक करे का अधिकार ना रहत, तो हम कहत हई, एक पेमेंटिया ऑनलाइन भय रही, हैं? ऑनलाइन भय रही, तब काहे 12,000 ले लेहा तू? भैया, हमका पता ना रहने के पेमेंट ऑनलाइन भय है, हम देखबो ना भय। दिमाग खराब है तो है, ई सहूरत मोबाइल, अपने मोबाइलियो तो ना है ना तो है। हाँ है भैया, यह बा। यह बा, हाँ, हाँ, यह है। अरे हाँ, हाँ, यही बात काहे ले दौड़ा है, हैं? अरे यार, आप फोन ना ले भाई, कैसे बात करता है यार? ना मिले फोन, 12,000 रुपया एक ही गए, हैं? प्लस 12,000 तू कैश लेहा, पहले कैश निकारा हमारे। एक पेमेंट ये हमका दिखा दे, फिर हम आपका कैश बताई देते हैं। अरे, ऑनलाइन पेमेंट करे ही यार, तू बात करता है। हाँ, तो हमका दिखाई दे ना। देख ले। हाँ, तो ठीक है, आप पैसा ले ले भाई। हाँ, तो पैसा ले ले, जब जानते हैं ससुर के नाती कि ऑनलाइन पेमेंट भया, तो का करे ला 12,000, हैं? अरे, मेहरारू समझ के फराड करता है। फराड ना करते यार, हमका पता ना रहा। का पता ना रहन, लेकिन मोबाइल, ई मोबाइल एकरे साथ के जान ला गिफ्ट। गिफ्ट ना यार, ई हमार फोन है भाई, गजब फंसावत है यार। अब हमका का पता है, का बारन का ना। हाँ, तो चुम्मा रे का हमार वापसी मारा, हमार 12,000 वापस करा। हाँ भैया, तोहरे का ऑप्शन हो, एकर रिटर्न कैला ना। हाँ, रिटर्न कर दे, तुरंत ले जा। अरे, तुरंत ना भैया, हमरे सबके लगे फोन आए, मैसेज आए तो जावे कर रिसीव करे आओ फिर। एक पहले फोटो खींचा रॉन्ग प्रोडक्ट के। पहले अरे तो फोटो खींच ला ना, जाए ना पाओ। अबे तू हमका जनते ना है। मोच्छड़ पटेल हमारे नाम है। हम सबका जानी भैया, हम काहे फोटो खींचे? एक खींचा, हमें का निकरा बा, एक तू खींचा, खींचा। हाँ। है निकरा बा, ले, अरे खींचा। यार भैया, हमार नौकरी चली जाए यार, समझा करा। तोहार नौकरी जाती है, हियाँ हमार जो नाटे 24,000 रुपये जात रही, 12 दई धा, 12 जाती है, वो कहाँ जाए? अब भाई, ओकर कंपनी से बात करे कि हमरे साथ ऐसे ऐसा फ्रॉड भा है, कंपनी देखे ना एका। कंपनी फ्रॉड करे है कि तू से फ्रॉड करे है, के देखा था? अरे यार, हम सब ना फ्रॉड कर सके, आप चाहे पूछ लेंगे जो नाटे मैडम जी से कि जो नाटे ना, ई डब्बा पैक रहन एकदम, एक टेप ना उखड़ी रही है चाहे। अरे, अब हम का बताई तो कसे कहिया चला जा, मूड हमार खराब ना करे, का रिटर्न करब, तू ही ले उबिया, बताई देते हैं, तुरंत रिटर्न करब हम। हम ना, जेकरे पास मैसेज जाए, ऊ है। यहाँ से जाए ना पउबिया वहीं, बताई देते ही। दिमाग खराब करे यार। भाई जा मेहरारू जाती वैसे लिबिर लिबिर करे रहा थी, चलावे आप ही फोन। साला 12,000 तो कम से कम लौटा, 12 गए।